तो अब आए हो? आए? काहे घरवा आए रहा? हाँ? हुआँ खेतवा से का सोच के आया रहा कि चलबे तैसे उनसे लड़ जाबे? अपने महतारी काहे पठायो रहा खेते, हमका काहे बलवायो? काहे अम्मा नाहीं जानत रही, अम्मा के नाहीं बताएन? हाँ, अम्मा गई तुमसे खेतों में नाहीं बताइन? वह हमसे कुछु नाहीं बताइन, पूछा उनसे, कहिन जाओ भैया बलाइन ही, कौनो काम है। कवन काम है भैया? हमका काहे बलायो? का भवा? तू होश चले हो, गर्मियाने पसीनियान आए हो, बस खाली हमसे बाझे कत्तिर आए हो। अब बताओ, मुँह बनाए ना बैठा रहो। ई बताओ, 2000 रुपया जो परो लेके आयो रहा निकाल के, उ का किहो? का करबो हमार 2000 रुपया? एको रुपया दिया था? 1200-1400 रुपया की जरूरत थी, हमार खर्चा है। आए हो, जब हम तोहार सबका हिसाब नाहीं लेत है एक्को जन का, तो तू के हो पूछे वाले 2000 रुपया लेके आयो का किहो? हमरे खर्चा नाहीं है। हाँ, हमका कौनो जरूरत नाहीं पड़ती। दवाई पानी मा कौनो चीज मा हमार जरूरत रही हुए, तुसे का मतलब? का करबो? तो पहले बताओ का करबो? काहे पूछत? एक तो सिलेंडर खतम होइ गा, ओका भरवाई ली, ठीक है, और कुछ और सौदा रहा घर के जौन लेके आवे के है, 2-3 दिन में हम व्यवस्था के दे देबे तू। हाँ, हाँ, बिल्कुल नाहीं है, बिल्कुल हमरे लगे नाहीं है। का बतावे? वाह। बगिया से लकड़ी ले आओ और खूब चीरो हका, फाड़ो हका और दे दियो बनावे। गैस खतम होइ गा है। काहे? पहले मनई चूल्हा में नाहीं रोटी सेकत रहे कि पहले गर्मी नाहीं होत रही कि पहले तपत नाहीं रहा? खाली हमीन खाई तो वही खाती और कोई नहीं खाता है। का कहा था? लड़के बच्चे हैं, अपना हो, महतारी है। तो चले जाओ, कुल्हड़ी उठा लो बगिया। हाँ, जाओ लकड़ी देख लियो जाए, काहे हाथ गोड़ नाहीं दिया है भगवान? वाह। ये बैठे रहत हो ऐसे कह के। बगिया में कौन लकड़ी धरी रही? जब समय रहत है छिनगुआवे के, हम तो बाहर पड़ा रहे। और तुसे कहबो कि उनके हम अलग से पैसा पठाए ना कि कोई के एक जन का लगाए के और लकड़ी छिनगुआई दियो, मान्यो? छिनगुआयो? जतरा करबे, हम ही करबे, एको जने तुहू सबे खेते बगिया जात हो। का वो बियार बोया हन, हुआँ परा हन। उनका हुआँ रोक गया है ना कि देखे रहे हो, नहीं साफ कइ देहे बहल्ला। ना कौनो बात ही ना कुछ, नीक नीक हम आराम से तुसे ही बात कही थे। हैं? और हम अम्मा से का बताए के पठवा रहा कि जाओ बप्पा से कह दियो, अगर उनके पास पैसा हो तो दे दिए, और 2-4 दिन में हम व्यवस्था करके दे देबे। अरे हाँ, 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 हम ना दे पाएब एक्को रुपया। अरे गर्मिया में बप्पा बताओ कि चूल्हवा के आगे चूल्हा बार के बैठ के रोटी सेकब कतरा मुश्किल के काम है। अरे जैसे हमका कहा था 2-4 दिन बाद तुका व्यवस्था करके दे देबे, ऐसे 2-4 दिन और रुकी रहे। अभी जौन बनावत ही चूल्हो को वही बनाई लिए, फिर भराई लिए। अरे भगवान, अतरी गर्मी ऐसे पूरे हाथे पर हिया, पूरे देही में अंधौरी देखा है उनके, का बताई, देख नाहीं कहा ये मेरे अंधौरी निकली है पूरे देही में। उनका अंधौरी नाहीं देख पायो, और दोपहरिया भर हुआँ मरी थे, लेकिन हमसे एक्को दिन नाहीं पूछो कि बप्पा हुआँ लूके में दिन भर हवा खात हो दोपहरिया में, एक लोटा पानी लेके नाहीं जात हो, उनका अंधौरी नाहीं देखी गए, छटपट छटपट करे लाग्यो। हाय दैया हो। तो सौ बात के एक बात बताओ, पैसवा देबो? हमरे लगे रुपया नाहीं है, इंतजाम कइ लिहो, 2 दिन, 4 दिन, 5 दिन मा जब इंतजाम होइ जाई, तब जाओ गैस भराए लाओ। तू जैसे खेते से आयो रहा गर्मिया ना, वैसे लौट जाओ। जाओ, जाओ, हुआँ बैठो जाए, अम्मा से खूब बतवाओ, हाँ, और जब जीव भर जाई तो महतारी के पठे दियो बस। हमहू महतारी दुइ जने आपन समझ लेबे कि का करे के, का नहीं करे के। लेकिन एक बात और बताई दी, अब वो बनावे नहीं जी। हम उनका अब्बे रोके दी थे कि तू चूल्हा किनारे न जाओ, बस। गुलब्बो खातिर बहुत ज्यादा परेशान हो, तो अपने बूते पोई के, अपने बूते पोई खवाओ। जाओ, खेते जाओ। बहुत बड़ा परिवार रहा, 10-10, 15-15 जने खवैया रहत रहन, महतारी तोहरे बनावत रहे। हम कब्बो उनका अंधौरी देखे नाहीं गयन। बतावा था उनके अंधौरी निकल आई है। अरे जाओ तू, पूत आओ तू। ई सब करत हो ठीक नहीं लागत है, का जान ली। बुजुर्ग होत हो अब। हाँ, ई उमर तोहार ये मेर के नाई है जो बिरावत मटकावत हो, चमकावत हो मनई मनई। ई अब शोभा नाई देत। हम मटकी चमकी थे, तोहरे खवाए पियाए हो। करीत है, खाइत है। हाँ, अतरा खाइत है तो अतरा करीत है। हमका बतावत है तू, जाओ मुँह बनाओ, जाओ कहूँ व्यवस्था कर लो, कर्जा पानी हेर लो, काहे? अब कोई रंगई बुधई नाहीं है। हाँ, बड़ा साथी मित्र रहे तोहार अभी तक, जेके सथवा बैठ के दोपहरिया भर तसवा चटकावत है, जाओ उनसे मांग लियो। है कोई देवार? हम ही हन, बप्पा रुपया है। जाओ, जौन करे क होए तोहार, जौन इच्छा होए तौन करो, जाओ। हमसे मुँह ना बनायो, एक बात जान लियो, हमरे लगे नाई है, हमरे लगे नाई है। हम उनका रोक देब, बनी ना, यही जून बिल्कुल ना बनी, चाहे जौन हो जाए। महतारा के अपने पठाई दिहिन यही दोपहरिया में, काहे वे मनई ना आए? अतनी दूर वे गई है हमका घोरावे। का बताई पिताजी, यह उमर मा तू, हाँ, अब यह मेर के तोहार छटपटाब, यही मेर छटकब है, हमका ना नहीं लागत है बप्पा। ये बैठ के बतावा था, अंधौरी निकली है। जाओ, ले आओ, ले आओ, कौनो पाउडर छाप दियो भैया। जाओ, जाओ। हाँ, जाओ। हट।